कहत है अम्मा? हाँ बाबू, सही कहित है, सही कहित हमार पुतवा, सही कहित है, झूठ नाहीं बोलित है, अपने आँखी से देखा बात हुआ है। जौन तोर मेहररुआ बाटी, उ तोरे बपवा के ऊपर चढ़ के बैठी बा रे दादा। अरे हमारे मैया, हम तो देख के ही शरमाई गयन। उन्हन ई कुल करत नाहीं शरमानिन। ये सबन के हया लया कुल धोई धाई के कुल पी गइन। अरे दादा हो। बाबू, तोर मेहररुआ तोरे बपवा का पटाई लीस, पटाई लीस रे बपई। हाँ भैया साहब। या भौजी लोग, का ई बात सच है? तो तोहरो लोग देखे है? अब या भैया, झूठा काहे केहू बोले जाई? कहूँ तोहरे मेहररुआ से केहू दुश्मनी थोड़ी ना बाटे। अब हमरे सब अपने आँखी से देखे हैं कि तोहर मेहररुआ बाबूजी के ऊपर चढ़ी बाटी, एकदम दोनों जने खटिया पे परा हैं बेशरमान के तरह। हाँ, सही में विश्वास करो भैया हमरन के बाती पे, अ ना विश्वास हो तो जाओ खुद ही देख लियाओ कि दोनों लोग का करत हैं। अरे देवरू, यस नाई देवरानी के अपने कब्जा में कइ पायो तू, हाँ? इतना नाई छूट दइ देक चाही कि वो अपने बुढ़ऊ का ही पटाई लिया है। मने जौन में सीन चलत है ना, वही देख लेते ना, तो तू ही हैरान हो जाते हो। या कहा बूढ़ा का हार्ट अटैक नाई आए, आ नाई दूसर के देखा हुआ तो ही लागे मरी जात। उ रंगरलिया मनावत है इन दोनों जने खटिया पे सूत के। अरे तो तोहरे लोग अपने कपारे पे चढ़ाए के रखे रहे हो ना उन्हें। अरे बूढ़ा चढ़ाए रही, चलो सही रहा, लेकिन बुढ़ऊ तो कपारे पे चढ़ावत चढ़ावत अपने ऊपर ही चढ़ाई लिहिन, जानो देवरानी जी का। यस हरामजादी निकरी गई, हम नाई जानत रहन, हम तो जानत रहन बहुत अच्छी सीधी साधी है, हाँ? तबे तो मर्दे के उन्हें कुछ नाई देखात बाटे। सूत उठ के उठे नाई कि बाबूजी का ई देखा, छोड़ो, उनके खाना पानी का टेम हुआ था, उनके नाश्ता पानी का जून हुआ था, ई ऊ छोड़ो, बाबूजी का ई देना है, बाबूजी का ऐस करना है, वस करना है। मर्दे कौनो ख्याले ना है, बाबूजी का बहुत ख्याल आवत रहा उन्हें। या भैया, एक बात नाई जाने, जौन तोर बाबूजी है ना, सब मोछ दाढ़ी कुल बार बार कुल करिया के आइन, डाई लगवाए आइन मुड़ी पे। सब तोरे मेहररुआ के कहे से सब। नाई में नाई रहे तोर बाबूजी, एकरे आइस पहिले हमार बहुत बात मानत रहे, हम ही खियारत रहे, लेकिन जब से तोर मेहररुआ आइस तब से हमें हेरते नाई है, हमें चिन्हते नाई है, हमें पहचानते नाई है। ये बाबू, तोर मेहरिया हमार दुख सुख का सहारा छीन लीस, हमार बुढ़ापे का सहारा छीन लीस। अरे दादा हो, बहुत जुल्म होइ गया हमरे ऊपर ही बियाह कई के। ना का हम बियाह करन बुढ़वा के देखल हमें जान, तबे बुढ़वा लइके आ रहे अपने मन पसंद का। ये दोनों पहले ही संखोल पकाए रहे मैं जान। हाँ, यस निकर जाई, हम नाई जानत रहेन दादा, ना ऐसन पतुआ का, ऐसन कुलच्छनी पतुआ का अपने घर के बहू कब्बो ना बनाए हुअतन, कब्बो ना। या दुलहिन लोग, का हुआ अम्मा जी? लाख तोरे लोग कामचोर है, लेकिन दुलहिन लोग तोरे लोग छिनरी नाई हो, बूढ़ रखनी नाई है रे दादा। नाई जानत रहेन जितना काम धाम करत ही, जितना सेवा पानी करत है, कुल के पीछे ओकर चाल है, उ तो हमार मर्दे राखे के उतारू होइ गई। अरे बाबा, यो अब हम कहाँ जाब? हम तो ना घर के रह गए, ना घाट के। मार बुढ़वा यही पुरनिया हुए में हमसे छीन उठा। जवानी में गए हुआ तो तना नाई उ रहत, लेकिन बुढ़ापा बेला में हमार साथ छोड़ दी रे रमवा। अब हम का करब, का करब अब? हम कैसे जियब अपने बुढ़वा बिना? हमार बुढ़वा तो चकाई लीस पतैया, चकाई लीस रे दादा। ए अम्मा, अम्मा, रोओ ना, टेंशन ना लियो अम्मा, भाई हम हई, हम हई अम्मा, हम सब देख लियब। और बाबूजी का केउ ना छकाए पाई, टेंशन ना लियो तू। हाँ, अब ये घर में रहिए तब ना बाबूजी का छकाए पाई है। देखी तो हमरे हुआ तो वहाँ कैसे घर में टिकत ही ना, कैसे उन्हें हम रहे दिए था है। हाँ, उन्हें अपने जिंदगी से, अपने घर से हम निकाल के रहब अम्मा, तू बिल्कुल टेंशन ना लियो। हम तू ऐसे रोवत ना देख सकी था है। हाँ, तोहरे और बाबूजी के बीच में केउ ना आ सकत, अम्मा केउ ना आई, बस देखा करो हम का कही था। अरे वाह रे छटकी वाह, का चाल चले, सांप भी मर गया और लाठी भी नाई टूटा। हमरे सब कैसन चाल चल दिहन, ये लोग जानू न पाइन कि सब चाल के पीछे हमन के हाथ रहा। बस ललका जीजी, अब करे सुने कुछ नहीं रह गया है, बस अब देखत ही जाओ कि कैसा देवरानी जइया बाहरे या घर से, ओकरे बाद में हमरे सब के जहाँ स्थान रहा, जवन जहाँ रहेन हमरे सब वहीं रहा जाई, और ई घर के मलकिन भी हमरे दोनों जनी रहा जाई। हाँ। अरे जी, ये ऐसे कहाँ हमार कुल सामानवा मना कुल लाइके बहावत है? बेगवा गवा बक्सा बक्सा का कुल लाइके बहरवा बहावत है जी। का होइगा तुहैं? का होइगा हो? का होइगा तुहैं? सामानवा घर ना आई फेंके खाए। अब भाई हम तुहू का घर से निकाल के फेंके खाए। पतोहिया के घरे से निकालत है, हाँ? का होई गा है का तोरेन का? ए बाबूजी, आप ना हमरे दुनो जने के बीच में बोलो ना, तबही ठीक है। जहाँ खड़ा हो, चुपाई मार के खड़ा रहो बस। हमरे सबके जिंदगी में दखल अंदाजी दे के जरूरत नाहीं बाय। अरे, ऐसे कैसन बात करत है तू बाबूजी से? ऐसे बात करे के चाही? बच्चन के ऐसे नाहीं बाबूजी से बात करे के चाही, शोभा नाहीं दियत है हो जी, नाहीं शोभा दियत है। अच्छा, बाबूजी से हम ऐसे बात नाहीं करे के चाही, शोभा नाहीं दियत है ना? हाँ जी, शोभा नाहीं दियत है। अच्छा, तो का तुम्हें बाबूजी के साथ रंगरलिया मनावे शोभा दियत है, बेशरम औरत? ई का कहत है जी? ऐसे कैसे तू बोल सकत है? तोरे शर्म लिहाज नाहीं बाटे? कुछ भी बोले जात है बाहरे, सब सुनत है। ई का तू बोलत है? जौन की बाबूजी का हमरे बारे में, छी, छी, छी। ऐसन तो हम सोच भी नाहीं सकी था। और तू बोले के भी थोड़ा सा भी नाहीं सोचत है कि हम का बोली था? ई तू का कहत है जी? ई कैसन बात करत है? ज्यादा ड्रामा ना करो हमरे सामने, सब हमरे समझ में आवत है, सब ड्रामा करत है तू। हाँ बाबू, ड्रामा तो करते है, एक नंबर ड्रामेबाज औरत है। निकाल दे ओका घर से। नहीं हमार जिंदगी, हमरे बुढ़वा की जिंदगी तबाह कर दी। ई बूढ़ बेला माही हमरे बुढ़वा फंसावे भतारी काटो। निकरी जा हमरे घर से, नहीं बहुत बुरा खाई जाई। कपारे चढ़ाई लिया गवा गना शुरुए से। सोचा गवा गा चलो गरीबे घर के बिटिया हो, मानो जानो महाओ। सेवा पानी करत ही, खा पानी देखत ही सबके। एको काम नाहीं करे दिया थी कहू के। हमहू नाहीं करे धरे देती, लेकिन ये अंदरे अंदर घोल पकावत हईं। हाँ, अंदरे अंदर ये खिचड़ी पकावत हिन। और देखो दूसर केहू के नाहीं पारी, हमार बुढ़वे पाई गई है, मटका भतार काटो। जौन हमरे बुढ़वे के पटाए नहीं गई, रंगरलिया मनावत रही, खटिया सूत के, सारा लिया धोए धाए के कुल जौन पी लिया आयु। यस लिहाज नाहीं बाटा तारे अंदर, इतना तू बेशरम होई गए रही। और तुहे का नाहीं मिला रहा, बुढ़वे मिला रहा जौन पटाई लियो। कान खोल के सुन लिया, तू हम आपन जिंदगी तो ना बर्बाद होए देबे। जानू, निकरी जा हमरे घर से, हमरे बेटा की जिंदगी से। हाँ, हम तुम्हें अपने घर में एक छिन ना रखब, एक छिन। ये काव कुल का होई का है? मेरे पता है काहे कुछ लील करत है। चलिए जाओ, नहीं वैसे पहले कुछ अनहोनी होई जाए ना, हमारा हाथ उठी जाए, निकल जाओ हमरे घर द्वार से, हमरे जिंदगी से निकल जाओ, तोहार कौनो काम नहीं बा या घर में। हे जी, तू गलत समझत है जी, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है जी। या बाबू झूठ बोला थी, झूठ बोला थी, हमार जिंदगी खराब करे उतारू बाई बा। यही नाते ही झूठ बोला था बा कि घर में रहे के मिली तो बुढ़वा के साथ रोमांस करे के मिली। हाँ, अरे बाबू, लतवन मुकवन मार के का खदियारा घर से का राखेव ना अपने घर में। ना हमारी बूढ़ बेला जिंदगी खराब कर देई। जवान ठान होतन तो चाहे जौनी वर बाई बिलाए जातन, बूढ़ बुजुर्ग है का जाब रे दादा। अरे भगाओ भैया, यका भगाओ, हम अपने आँख से देखे हैं, भगाओ। हमें अपने महतारी पूरा भरोसा है, हमार महतारी झूठ नाहीं बोल सकती। 4 दिन का आए तोरे पर हम विश्वास करी, हाँ? हम तो जाने रहे तू तो बड़ी नीक है, सबका घर परिवार के सेवा पानी करत है, काम काज करत है, देखभाल करत है, लेकिन नाहीं जानत रहे कि अंदर अंदर इतना घोल पकावत है तू। तू हमरे, छी, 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 हम अपने मुंह से कहा शर्मिंदगी महसूस हुअत है। पता नहीं कैसे मनई ये सब कई डारत है। कही तो बा, चली जाओ अपन झोला झंडी उठाई कर, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ। बाबूजी, ये इतना गुस्से में है कि हमार बात कौनो सुने के तैयार ही नहीं है। हम का ऐसन करी कि हम जौन या घर में रहे के मिले, हम या घर से दूर नहीं जाए चाहित है। ना या घर में ऐसन तूफान आई, ऐसन आफत आई कि आवे, लेकिन ना है, नहीं, नहीं, हम आफत आवे ना दिया। हम या घर से जाबे ना करब, जाबे ना करब हम। हम बिल्कुल ना जाब, हमें कुछ ऐसन करे के पड़ी कि हमें घर में रहे के मिले। हाँ, हम बिल्कुल ना जा सकी तो घर परिवार के छोड़ के, बिल्कुल ना। हाँ, सोचत बिचारत है, निकलत है कि नहीं यहाँ से? हाँ, बोला, जात है कि नहीं? नहीं जाब, तोहरे कहे चली जाब, ऐसे अब चली जाई था। बियाह कई के आरन भगाए के नहीं आरन, जो ऐसे तुम्हें भगाई देबो हम भागी जाब। अच्छा, तब नहीं जाबे, हाँ? बिल्कुल नहीं जाब। केकरे साथे ते रहबे, हाँ? ये तोका राखी, हम तो तोका बिल्कुल ना राखब, बिल्कुल भी नहीं। तबे चित से निकल गए, दिल से निकल गए, दिमाग से निकल गए, बस घर से निकलना बाकी है। निकल जाओ हमरे घर से। नहीं निकलब, यही घर में रहब, यही घर में खाब, यही घर में मरब, यही घर में जियब। हाँ। केकरे साथे रहबे तब? तोका तो हम ना राखब। बुढ़वा के साथे रहब, तोहरे साथे हमें नहीं रहे खाए। हाँ, बुढ़वा के साथे रहब। हे भैया, देखे, देख लिया एकर असली चेहरा, ये हुआ एकर असली चेहरा। अब आए सामने। हाँ, भैया कहा हमरे बात पे तू विश्वास कर लियो, और ना विश्वास हुआ तो देख लियो, ये हुआ असल की चेहरा। मदरखनी, हमरे मर्द के राखे चली, अब भगतो नहीं बा हमरे घरा से। भाग रे भतार काटी, भाग हमरे घर से, भाग। ए बुढ़िया, नाई जाब। और अगर ज्यादा हमें तंग किहू ना, हमें मारे के, गरियावे के कोशिश किहू ना, तो कही तब अत्याचार के जुर्म में सबके, पूरा घर भर के हम बच्चा बच्चा के अंदर कराई दियब। हाँ? अहि रे मोरे मैया। तो ते के बहे रहबे, आ? तोरे मर्द नाई बाटे और केउ नाई है, केउ नाई बाटे तो केकर रहबे ते? बेटउआ तो हमार राखी नाई, तो काहे रहबे, कौने नाते रहबे? और केकर रहबे, नाई रहे खैया। रहब, अपने बुढ़वा पर रहब, जाने कि नाई, लेकिन यही घर में रहब। ए बुढ़ऊ, तू ठीक आयो? हाँ, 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 हम ठीक है। बाबूजी, हमें माफ कइ दियो बाबूजी, ई कुल हमें ना चाहते हुए भी करे पड़त है बाबूजी, हमें माफ कइ दियो। जान सकी था बच्चा, तू काहे नाते कुल करत आयु, सब हमरे वजह से करत ही ना बच्चा। सही बच्चा, हम बहुत भाग्यशाली हैं जौन इतनी नीक पतोह पाए हैं। हम बहुत किस्मत वाला है, ये लोग तोहे समझ नाई पावत है, लेकिन बच्चा, इस सबके पीछे हम ही तुहे दुख दिहे है, हम ही। हमें माफ कइ दियो बच्चा, माफ कइ दियो, तो ई कुल दिन देखे पड़त है, माफ कइ दियो। अरे बाबूजी, ऐसे तू माफी मांग के ना हमें शर्मिंदा ना करो। उठो, उठो, चलो भीतर चलो, आओ, आओ, तुम्हें ऐसे दुआरे बैठे के जरूरत नहीं है। हैं, चलो बाबूजी, आओ। ए भैया, भैया रे, देखा ते, देखा ते, कस फुसुर फुसुर बतुआत हईन दोनों मिला। ये शर्म लिहाज नहीं बाटे। काहे नहीं कुछ करत है रे भैया? काहे नहीं कुछ करत है ननका? का करबे करी अम्मा, कुछ समझ में नहीं आवत है। अब सब नंबर बोलाई देई त सबके अंदर जाए के पड़ी। का करी, मनबे नहीं करत, एकदम मनबढ़ भई, निकलते नहीं घर से, का करा जाए, समझ में नहीं आवत है कुछ। भगाई बा, भगतो नहीं बा। अरे तोहरे लोग कुछ भी कह लियो, हम भागे वाली माइकी ना आई ही। हाँ, हम अपने बुढ़वा के छोड़ के कहूँ ना जाब, जाने कि नाई। बुढ़वा के जिम्मेदारी हमार है, बूढ़ बेला भई ना कि जवान मेहरारू के काम है। बूढ़ा तोहरे में कौनो उ नाई रहि गा है कि तू अपने मर्द के ध्यान रख सको। इसे अब बुढ़वा ख्याल हम ही के रखे के पड़ी, जानी, और हम ही चली जाबे तो ई बुढ़वा ख्याल के रखी, बताओ। अरे बुढ़ऊ, कम से कम तू ही कुछ बोला, ई कुल का करत है तू, आय? मने हम तोहार बुढ़िया हुई, हम तुहे नाय देखाई दे, जिंदगी भर साथ निभायन, अब बूढ़ बियाला भय, बुढ़ापा आई गए, तो तू हमार सथवे छोड़त हयो। आय, तू तो कुछ बोला, एका भगाओ अपने घर से, अपने जिंदगी से भगाओ बुढ़ऊ। ए बुढ़िया, वैसा कैसा भगाए जाई? हाँ? हमार मालकिन हुआ यहाँ। का करी दादा, ऐसा बोले पड़त है, माफ करियो। बोलाई, हमार मालकिन हुआ, नौकी मालकिन। हाँ, और यहाँ हमार ध्यान रख सकत ही, ये जवान हईन, और तू पुरनिया होई गया हयू। हाँ, तू हमार ध्यान नहीं रख सकती, जानियो? तो यही से हमें मजबूरन ई कदम उठावे के पड़ा, हमें अपने पतोहिया का मालकिन बनावे के पड़ा। हाँ, यही से हमार घर का मालकिन पुरखिन हुए, हमार ध्यान रखी, हमार धन दौलत का मालकिन बनी। हाँ, यसे छुट्टी, हमसे छुट्टी तब तोहरे लोग पैबू, ना तो खोखे रहबू। ज्यादा कुछ बोलबू तोहरे सब, तो आजे का तोहरे सबके धन दौलत से, घर दुआर से बेदखल कर देब। सब अभी हमरे नामे है। खट्टे में जा, सब अपने छटकी पतोहिया के नामे लिख दिया। जाने कि नहीं, ई सब हमरे पतोहिया पर प्रताड़ित तो करियो ना तोहरे सब, और ना ही कौनो गंदा नजर से देखियो, और ना ही कौनो चाल चलियो। जैसे हमार पतोह है, उस में ओकर रहे दियो, ओकरे खुशी में बिघिन ना डालियो, ना तोहरे सबके छत ना हम छीनत दिया ना लगाइब, जान लियो। हाँ। बुढ़िया, तुहूँ जान लियो, तुहूँ तो एक सेकंड ना लगाइब या घर से भगावत, जानियो? हाँ, तोहर कौनो काम नाई बाटा, लेकिन अगर पड़ी हुई एक किनारे, तो ही पड़ी रहो। हमरे ई नौकी मालकिन के बीच में ना आयु, बता जाई था। हाँ, सब जने सुन लियो। या भैया, बेटवा हो, बेटवा बन के रहो, ज्यादा मूड़ी पे चढ़े के कोशिश ना करो, ना तेल धइले अब सरकाई दिया मूड़ी पे, कि जाने कि नाई, और ई घर दुआर से भी सरकाई दिया अब। ए बाबूजी, वैसे बहुत बढ़िया डायलॉग मारे हो तू। Thank you, thank you पतोहा। हे बाबूजी, उठा, उठा, ज्यादा बातचीत ना करो, उठो, चलो। चलो, हम तो कहते हैं अंदर थोड़ा आराम करो तू, हाँ, तुम्हें आराम के जरूरत है, उठाओ। हाँ, हाँ, दुल्हन, चलो। ये दखिनाही, ते तो कहत रहे कि आज छोटकी बहरे होई जाई, लेकिन बहिरे का और भीतर होई गई, वो बुढ़वा के साथे। वो तो हमहू अचंभित हन रे दादा, देवरू बाबू नाई भगाए पाइन, अम्मो नाई भगाए पाइन। और तो और, कहूँ फूरे तो नाई इन्हन के दोनों जने के बिचवा में सही षड्यंत्र रचत रहा, आ? दोनों रख रखावल किए हइन, तबे तो कस कहत बाटी छोटकी। जाओ मोरे मैया, हमरे तो सोचे रहन कि हमरे ही सिर्फ लगाए बजाए बा, उनका सबके बारे में गलत उल्टा सीधा अम्मा के भरब और उ सीन दिखाई देबे, जौन हमरे सब तेलवा गिराई के ऊपर चढ़ाई दिया रहन जानो, गिर परी रही बुढ़ऊ के ऊपर, दव कुल देखाए के अम्मा के भर दिया जाए। लेकिन यहाँ देखी तो सच में, सच में ई छोटकी बुढ़वा के जानो राखे है। हाँ रे दखिनाही, हमरे सबके चाल चले के जरूरते नाहीं रहा जानो, हमरे सबके चाल हमरे सब पे भारी पड़ गए। हाँ, ई तो पूरे बुढ़वा के राखे है ई। ए भैया, भैया, अब का हुई, का हुई भैया, ऐसे कब तक चली? अरे अम्मा, तू घबराओ ना, घबराओ ना अम्मा, अभई कौनो कदम उठावे लायक नाहीं है। हाँ, नाहीं जानत नाहीं हो, घर से तो बेदखल होबे करा जावा जाई, और ऊपर से तोहार जिंदगी खराब होइ जाई, जिंदगी भर बाबूजी के जिंदगी में बैठ जाई, तब का करा जाई अम्मा? ऊपर से जौन हमरे सब रोडे पे आइ जावा जाई तो अलगे। चुपाई मारो अम्मा, कुछ ना कुछ जरूरे करबे, न जल्दी अपने घर से खदियारब। हाँ। ए बाबू, अब तू ही सहारा है भैया। मर गए होत बुढ़वा तब्बो नाई ओतना खलल, लेकिन जीते जी अपना पतोहिया का राख लीस रे दादा, हमरा बहुत खलत बा, बहुत खलत बा रे बपाई। या दुलहिन, रहे दो गोड़ वोड़ दबावे का, ई कुल ना करो बच्चा, हमरे घर का लक्ष्मी हो, गोड़ ना छुओ, ना छुओ हमार बच्चा। अरे बाबूजी, ऐसन लक्ष्मी कौन काम का है जौन महतारी बाप का सेवा ना करे? आखिर हम नाई करब और केउ नाई करी त तोहार गोड़वा आखिर के दबाई, बताओ? और तू चाहतो भी नाई हो कि जौन राज हम अपने अंदर दफन किए ही, केहू का और बताई कि अम्मा के बताई, जौन अम्मा आए तोहार गोड़वा दबावे। जब केहू जानी नाई तो करी कैसे? तो जब हम जानी थे बाबूजी तो हमें करे दियो। हाँ, जब तोहार गोड़ पिरात है बाबूजी, तो हमें दबावे दियो बाबूजी। हाँ, हमें अपने फर्ज से ना अलग करो बाबूजी, हमें करे दियो जौन हम करी थे। ठीक है बच्चा, करो, हम नाई तुम्हें रोकब, दबाओ, लेकिन हमें पता नहीं काहे अच्छा नाई लागत है। तो ठीक है ना बाबूजी, अच्छा नाई लागत है तो हम अम्मा से कह देत है ना, अम्मा से कह देत है, हमसे कह देत है और सबसे कह देत है कि बहुत बहुत बड़ा आफत आवे वाला है घर में। नहीं बच्चा, तुम्हें हमार कसम, तुम्हें केहू से कुछ कहे के जरूरत नहीं बाटे। नहीं, हम केहू का दुखी नहीं देख चाहित है, बस हम सबके खुश देखे चाहित है बच्चा, केहू से कुछ ना कहो, केहू से कुछ ना कहो। फिर कसम में बांध दियो बाबूजी, ऐसा तब हमें कसम में बांधे रहे हो, और आज वो कसम में बांधत आयो, आखिर ऐसन काहे करत आयो, काहे, काहे नहीं सबके बताए दियत आयो, काहे बाबूजी? देखत आयो कितना लांछन लागत है, कितना बेइज्जती हुअत है। और तो और तोरे भैया के नजर में हम एकदम गिर गए हैं। हमें पापिन समझत आइन, अत्याचारिन समझत आइन, बेशरम समझत आइन, छिनरी समझत आइन। बाबूजी, देखते आयो तू, काहे नहीं सबके बताए देते हो, काहे नहीं? हमें माफ कर दे दुलहिन, माफ कर दे हमें, हम ना बता सकते। हम अपने ये जानो करेजा पे पाथर रखे हैं, हम केहू के दुख में ना देख सकित अपने परिवार के, सबके खुशी ना छीन सकित। हमें माफ कर दे दुलहिन, बस कुछ दिन का और बात है, ओकरे बाद में हम सबके सब कुछ सच सच बताए देबे, लेकिन अभी हम नहीं बता सकते दुलहिन, नहीं बता सकते। अच्छा ठीक है बाबूजी, रोवा ना जाए, जैसन आपका इच्छा, आपका जब मन कही तब आप सबके बतायो। हाँ बाबूजी, रोवा ना जाए, रोवा ना जाए बाबूजी। ऐसन जानत होतन कुलच्छनी औरत आवत बा हमरे घर में, त कबो बियाहवे ना करतेन अपने बेटवा का। जाओ, इतनी बेशरम बेहया औरत मिल गए हमरे बेटवा के जिंदगी, हमरे बिटिया के जिंदगी मार से एकदम तबाह कई के रख दीस। देखो, शर्म लिहाज कुल धोए धाए के पिए है। कस बुढ़वा गोड़ दबावत ही, बुढ़वा देखा, बाहों में लिए कति लटकत बा पतोहिया का, देखा कैसे। जाओ दादा, कौन घोर कलयुग चलत बाटे, हाँ? जब बुढ़वा हुई मेर का बा, इतना बेशरम है, तब पतोहिया ना हुई, हाँ? जाओ दादा, कैसे घर चली आज कल? ऐसे सबके घर के पतोह, ऐसे सबके घर के बूढ़ निकल गई चाहिए, तो कैसे घर दुआर चली दादा? तो बूढ़ और पतोह के रिश्ता तो एकदम बदनाम हो जाई, बदनाम। फिर जिंदगी में ना केहू पतोह के ऊपर विश्वास करी, ना केहू बूढ़ के अपने ऊपर विश्वास करी। जाने रहन बूढ़ बुजुर्ग भय हमार जिंदगी भर के साथी बनी है। हमरे इतना दिन तक निभाएन साथ, अब हमार साथ बुढ़वा जिंदगी भर नाई छोड़ी, लेकिन जिंदगी भर तो नाई छोड़े, लेकिन हाँ, अहे मस्ती अब छोड़ दी। जब एक दूसरे के हमरे सबके साथे रहे के चाही, तब वो पतोहिए पटाई लिहिस, पतोहिए काय। का का देखाई के पतोहिया में, बता। जवानी में कम आग जोते रहे होइया बुढ़ऊ, जौन यह समय आग जोतत है, नाई केहू पाइन पतोहिया पटाई लिहिन। वह कहावतिया है, बुढ़वा पटावे पतोहिया के रे दादा, छी, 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 छी। हम तो ई कुल देखे चाहित नाई बा, लेकिन का करी, मजबूरन या घर में है ना, हम ई घर में एक मिनट ना रही, इन्हन के दोनों साथे देखी। आई था बाबू से कह दी था कि हमहू अपन कपड़ा लत्ता साड़ी धोती पैक कर ली था, आ तुहू अपन पैंट बुशर्ट कुल पैक कर लियो। निकल जावा जाए घर से, जाए भीख मांग के खाई लिया जाई, लेकिन इन्हन पपियवन के मुँह नहीं देखा जाई। इनके पपियवन के मुँह देख लिया सुबेरे सुबेरे ना, तो जानो पाप है, पाप। घोर कलयुग चलत है, घोर कलयुग। हाँ। का बुढ़ऊ टुढ़ऊ, तोहरे ऊपर बहुत विश्वास रहा हमें, लेकिन यस हमरे साथे विश्वासघात करबो, हम नाई जानत रहन। तोहार नरके ठिकाना ना लागी बुढ़ऊ, तोहरे किया परी किया। भैया रे, भैया, ए भैया। अम्मा, ए अम्मा, तू ही काहे भर जाबू? हमहू चलब घर दुआर छोड़ के। आनन के हमहू नाई मुँह देखे चाहित है। ऐसा धन दौलत आग लागे जरी जाए। हमहू ना रहबे इनन के साथे। अम्मा, आ बच्चा, पैक कइ लियो कपड़ा लत्ता जौन पैक करे के होए। चल चलो हमरे सब। आ चला जाई घर दुआर छोड़ के। उ नाई भागिस तो हमें तो भाग सकी थे। दखिनाही, ए दखिनाही, तहू पैक कइ ले रे, कहाँ है? आई थे ललका जीजी, अपने पैक करा, हमहू पैक करी थे। कपड़ा ही है, हमहू जाई थे अपने नैहरे। या बाबूजी, बाबूजी सब जात है घर दुआर छोड़ के, बाबूजी का होई, कहाँ जइहैं लोग, का करा जाई बाबूजी? हे बाबूजी, जेकर खुशी चाहत है ना, उहे सब ये घर से निकरे चाहत बाटे। बाबूजी, ई कुल छुपाए के सिर्फ और ये लोग के दुख दियत है बाबूजी, रोक लियो, रोक लियो बाबूजी, सब जात है घर दुआर छोड़ के सब। का करी बच्चा, का करी, कुछ समझ में ना आवत है, का करी, का ना करी। कुछ ना करो, सुनो बाबूजी, बस बहुत होइ गए। अब सब कुछ सच्चाई बताई दियो सब घर वालेन के, सब बताई दियो, बताई दियो बाबूजी, बताई दियो। हमें तो रोके हो बताए से, लेकिन अपने बताई दियो। काहे से अभी ये और नाई छुपाई जाई हमसे और नाई तोसे, सब परिवार वाले बिखर जइहैं, यहर वहर होइ जइहैं, फिर परिवार टूट जाई बाबूजी। रोक लियो बाबूजी, रोक लियो। हाँ बच्चा, अब कुछ तो करे के परी, जवन नाई चाहत रहे ना, उहे करे के परी, उहे करे के परी बच्चा, उहे करे के परी। ए बाबू, बहुत अरमान से ई घर दुआर बनवावा गए रहा। हमहू हमार बुढ़वा मिलके कि हमार लड़के बच्चे, हमार धिया पतैया अच्छे से करिहैं, खइहैं, रहिहैं। हमरा सब जिंदगी गुजार के आखिर बाद में आँख मून लिया जाई दुनो परानी। लेकिन नाई जाने रहे आँख मूने से पहिले ई कुल देखे के परी, कुल दिन आई कि घर दुआर छोड़ के जाए के परी। ओकरे बाद में पतैया से बुढ़वा पट जाई, नहीं जाने रहे कि एक ठो बियाह करब, अपने बेटवा का जिंदगी एक तो खराब करब, ऊपर से अपनो जिंदगी खराब करब। नहीं जाने रहे भैया, नहीं जाने रहे बियाह के बाद मेरे ऊपर इतना मुसीबत आवे वाला है, इतना बड़ा मुसीबत आवे वाला है। वही अम्मा, जाए दो, कौनो बात नाई है, जाए दो। अम्मा, एसे अच्छा से नीक घर दुआर बनवाई, मेहनत मजदूरी कई के, कुछ भी करब अम्मा, तोहरे आँख में कबो आंसू नाई आवे दियब। चलो, चलो, तोहरे भर नाई, ई दुनो भौजाई के भी हम जिम्मा लियाइत है। भाई लोग कमात हइन बाहरे, धीरे धीरे पैसा रुपया भेजिहैं, धीरे धीरे कहूँ दूसरे जगह घर बनवाई के अपन रहा जाई नीक से। तो अधिक भाड़े किराए पे हियर घर ढूंढ के रहा जाई, धीरे धीरे कष्ट कट जाई। रहे दो दुनो जनी के घर में, ये दुनो जनी के हम सकल नाई देखे चाहित, सकल हमरे सबके ये घर से निकल जाना ही उचित है। चलो अम्मा। ए दखिनाही, सोचा गवा गया रहा कि उ छोटकी के घर से निकाला जाई, लेकिन का पता रहा कि हमरे ही सबके घर से निकले के परी। मैं घर छोड़ के कहूँ जाए मन नाई कहत, नैहरे जाब, कई दिन हमार पैठारी लागी, नैहर के मनई कई दिन हमें राख लिहे। अब तो हमरे सबके दर दर के ठोकर खाए करिए छोटकी, अब का हुई हमार लड़कन बच्चन के, का हुई, का हुई रे छोटकी? अरे दीदी, हम मझिलकी हुई, हरदम तू भुलाई जा रही हो। अब का करबो दीदी, जौन लिखा बता तो ना, जौन होबे करी। का सोचा गवा गैरा गड्ढा दूसरे के लिए खोदा गवा गैरा, गिर खुद ही गवा गए, लेकिन वो लोग तो भगावत है नहीं, लेकिन तब कुल देख रहे नहीं जात है ना घर में। अब ससुइया जात ही, देवरा जात है, हमें दोनों जने के रह के कौन फायदा बाटे, हमरे सब चली जाए और का। आखिर जब दोनों जने हित मित बन गई तो कुल देख जाई या घर में रह के, अच्छो नाई लागी। ई नाते अब यहाँ से घर में से निकल जाना ही हमरे लोग के उचित बाटे। इससे अच्छा है कि जहाँ बूढ़ा जात है, जहाँ देवरू जात है, चलो चल के वहीं रहा जाई। हाँ, नहीं के हम सोचे रहे नैहरे जाए, लेकिन सही कहा थी, नैहर भाई भौजाई कितना दिन तक राख लिहे, महतारी है, बाप है, ये नाई बाटे। हाँ, नहीं के कहा नहीं है, चाहे सासुर, चाहे नीक, चाहे बेकार, वो अपने रहत है। तो यही नाते अब जहाँ बूढ़ा, जहाँ देवरू जाइए, जहाँ जावा जाइए, और का रे दीदी, और का। कबो कबो सोची था ना कि कुल ना करा गवा गए हुआ, होत, तेल वेल ना गिरावा गए होत, और छोटकी के बुढ़ऊ के ऊपर ना गिरावा गए होत, तो आज कुल दिन नाई देखे के पड़त। आखिर बाई चांस उनके सबके बीच में अगर रिश्ता वही रहत, तबो छुपे तौर पे रहत, बूढ़ा के घर से ना निकरे के पड़त, देवरू ना निकरे के पड़त, हमरे का ना निकरे के पड़त। हाँ, अपन जौन करतीन तौन भीतरे भीतर पकौतीन, हमरे सबके का रहा, हमरे सब अच्छे से खुशी से ठाठ से जिया खावा जात रहा, को कमवा बूते नाई करा जात रहा। आखिर जहाँ जावा जाई तहाँ काम बूते नाई करे के परी, कहाँ बना बनावा मिलत रहा, खा जात रहा, पिया जात रहा। छोटकी केतना सबके ध्यान दियत रही, लेकिन ना जाना जावा जात रहा कि उ मेर के बाटी अंदर आई अंदर। चला बाबू, चला, चला ई घर दुआर छोड़ के। हमरे साथे साथे तहरो जिंदगी बर्बाद होइगा हमार बच्चा, तहरो जिंदगी बर्बाद होइगा। हे भैया, हे बूढ़ा, कहाँ जात ही हो तोहरे सबे जने घर दुआरवा छोड़ के? कहाँ जात हो? कहूँ भी जाई बुढ़ऊ, तोसे का मतलब? तू तो पाई गयो ना अपन मेहरी, अब तू खुश रहो वही मेहरी के साथे। अब हम जाइत है, जाइत बाए हम, अब हम ना आइब लौट के जिंदगी में बुढ़ऊ। जैसे धोखा दियो ई बूढ़ बुजुर्ग भय, वैसे कबो भुलाई नाई बुढ़ऊ, जाइत है, खुश रहो, अय्याशी करा ई पतोहिया के साथे। जवान बनी गया हो, डाई वाई लगाई के अय्याशी करो ई। हम जाइत अपने बेटवा के लेके, अपने पतोहुन का लेके जाइत है। हे जी, हे अम्मा, तोहरे सब हमार बात तो सुने से रहियो, यही से अब हमार बात सुनबो ना करो। अब जौन कहे सुने के तौन बाबूजी के कहे सुने के, इनका बात सुन लियो अम्मा, सुन लियो, तबे जाओ, तबे कौनो कदम उठाओ, सुन लियो एक बात। बेटा, हमें अपने जबान से अम्मा कहे ना, तोर के हुआ ही नहीं, तोर के हुआ ही ना, ना ते हमार के हो, जाने? अम्मा, तारी से अम्मा ना कहे, बताई देई था ना, फिर कार नहीं तोर, बहुत बुरा होई जाई तोरे साथे। हाँ, कहीं तब अपन आपा खोई देबे हम, त हमार क्यों नहीं हो क्यों? अब तक का कौने हक से ते हमरे अम्मा का अम्मा कहत है, आ? हमरे अम्मा की जिंदगी में आग लगाई दी, हमरे जिंदगी में आग लगाई दिए, मार परिवार मारे बिखियर दिए। होत के हमरे अम्मा से अम्मा कहे वाली, मार ते क्यों ना आई हो, जाने? हम तो तोका अपने दिल से, अपने दिमाग से कब से कब के निकाल के फेंक चुका ही, बस ये घर से निकाले के बेरी है। लेकिन जब नाई निकाल पाए, तब अब हमरे खुदे निकरे जाइत है। रहा तोहरे दोनों जने ठाट से, रहा बाबूजी, वो तो कही तो बा कि शर्म लागत अपन बाबूजी कहत, कारण कैसे हम तोहरे दोनों जने के बेटवा होई गए ना, कही तो बा कि तोहर बेटवा हुए अपने आप पे हमें कहता है चिढ़ लागत है। बाबूजी को काहे करे बा? गाँव मोहल्ला समाज टोला सब थूकत बाटे। हाय रे, हाय रे, करत है माथा धई के। तोहरे सभी को कवन करम करत है हुआ? शर्म लिहाज नहीं बा तोहरे सबके, नहीं बा तोहरे सबके, बताओ। हाँ बाबूजी, कुल तोहरे सब पे शोभा नहीं होता है। मने अपन घर दुआर होते हमरे सब छोड़ के जाई थे, कुल करम करत है, अच्छा लागत है। चार महीने हंसी हसारत करावत है, मोहल्ला टोला पड़ोसी सब देखत है, हंसत है। ओ देखो पतोहिया के राख लीस बुढ़वा, ओ देखो पतोहिया के राख लीस बुढ़वा। ई कुल नीक लागत है बाबूजी, कुल करवावत है, आ नीक लागत है। वही बेशरम औरत का काहे नहीं भगाई देते अपने घर से? बस करो दुल्हन लोग, ए भैया, बुढ़िया, बस कर, बस कर, अब बोल ना, बस कर, होई गए। अब एकर ऊपर इंजाम पे इंजाम लगाना बस कर। तोहरे लोग जानत है कि कितनी अच्छी हमार पतोह बाटी, एकरे आंचल पे कौनो दाग नाई है। अरे ई तो अपनों के लिए अपने आंचल पे दाग भी लगावे के स्वीकार कैली, ऐसन पतोह ही हमार। ई कौनो कुलच्छनी नाई, उ जनम के सीता हुए सीता। और सीता जैसन पवित्र, पवित्र औरत पे इतना बड़ा तोहरे सब लांछन लगाओ तो शर्म नाई लागत है तोहरे सबका? आय, काहे ऐसन करत है तोहरे लोग, काहे? बाबूजी, ई हमरे सबसे कहत हो कि हमरे का करी था? अरे का तोहरे सब करत है? तोहरे सबके अकिल में पाथर परि गा है। बाबूजी, ई औरत के हम तो वही दिने भगाए दिए चाहत रहे, घर से निकाल दिए चाहत रहे, लेकिन तोहरे वजह से ई घर में बाटी ना, हम अपनी जिंदगी से ई घर से कबे ना एक आम दूर खदियर दिए हुआ तन। ये सब हमरे सब ई घर से निकलत, एकरे साथे तो हमरे सब बिल्कुल ना रह सकित है। और एका तो सीता के नाम दिया थे, सीता के नाम दे के ना सीता जी के बेइज्जती ना करो बाबूजी, बहुत होई गए, अब बस करो। एकर मकसद हमरे बाखूबी जानी था, एकर मकसद सिर्फ तोहरे धन दौलत पे है। तोहरे नाई बाबूजी सारा धन दौलत खर्चे के नाते ही हमरे घर में प्रवेश किए है। एका अबही भी समय है, निकाल दे अपने जिंदगी से बाबूजी, और ई घर से, नहीं तो दीमक की तरह घर, सारा घर हमार खाई लेई, और हमरे सबके जिंदगी, हमरे सबके खुशियाँ खाई लेई। बाबूजी, निकाल दो एका अपने घर से। बस भैया बस, बहुत होइगा, बोले ना हमरे पतोह के खिलाफ, हम एक शब्द नहीं सुन सकिता है। बाबूजी! ए बाबूजी! बाबूजी! तुम्हें का भा बाबूजी? उठा! ए बाबूजी! बाबूजी! ए बाबूजी का, का होइगा? ए, का होइगा मेरे बाबूजी का? का होइगा? जी, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ, बाबूजी का कुछ होइगा है। बाबूजी का हमरे कुछ नाहीं भा है, एम्बुलेंस बुलावे जरूरत नाहीं है। तू ही टेंशन दिए हमरे बाबूजी का, तबे हमरे बाबूजी बेहोश भए, बाकी हमरे बाबूजी ठीक हैं, जाने। नहीं जी, ऐसन बात नहीं है। जौन बाबूजी तोहरे लग से कहे जात रहे, उ कहे से पहिले बेहोश होइ गए जी। जब बाबूजी नहीं कह पाए तो हम ही कही था। या बाबूजी, तू हमें वचन दिए रहो ना, कसम धरा रहो, हम सोचा रहन अपने मुँह से लोग के नहीं कुछ बताए, लेकिन हमें आज मजबूरन ये लोग से अपने मुँह से ही सब कुछ बतावे के पड़ी। बाबूजी, हमें माफ कर दियो। ए जी, जवन कुछ सोचत रहे हमरे बाबूजी के बारे में, उ सब गलत रहा जी। सच तो ई रहा, ई नाते हम बाबूजी के इतना सेवा पानी करत रहन कि वन्ने ब्लड कैंसर है, ब्लड कैंसर। ये का थी? हाँ जी, हम सच कही था, लेकिन ये चीज हम शादी के पहले ही जानत रहे, लेकिन बाबूजी हमें मना करी ना तो लोग से ना बतावे के लिए। और जौन बाबूजी के ऊपर हमें देखे रहो, उ सच तो ई है कि तेल गिरा रहा, हम फिसल के बाबूजी के ऊपर गिर पड़ी रहन, बाकी और कौनो बात ना है। और जौन हमें भगावत रहो, तब हम कहन हाँ बाबूजी के साथे रहब, उ हम सिर्फ बाबूजी के ख्याल रखे के नाते हम झूठ बोले रहन जी कि हम बाबूजी के रहब तो ख्याल रख सकब, बाकी नहीं, बाबूजी घुट घुट के अकेले तड़पिए तो मैं उ चीज अच्छा नहीं लागत ना। हम अपने आप के बहुत कोसते हैं यहाँ से जाए के बाद, यही नाते हम बहाना बनाई के झूठ बोल के तो लोग से हम बाबूजी के साथे रुकी गए। बाबूजी के गोड़ दर्द हुए तो गोड़ दबाइन के, टाइम टाइम से खाना पानी, दवाई दर्पण कुल के हम ध्यान रखत रहे। अब बाबूजी का ही आखिरी स्टेज चलत आयो, आखिरी स्टेज। आखिरी स्टेज? हाँ जी, आखिरी स्टेज चलत है। बाबूजी ज्यादा दिन ये दुनिया के मेहमान ना आए हैं, बस तोरे सबके खुशी के नाते ये बात छिपाए के रखिन कि तोरे लोग दुखी ना हो, तोरे लोग हमेशा खुश रहो। सिर्फ अपने परिवार के लिए ही सब किहिन। हमहू तोरे सबके खुशी के लिए ही किहे हैं, हमें माफ कर दिया। ए ललका जीजी, ई तो छोटकी हमरहुन से बड़ी होइ गई रे। देखा ते, अपने परिवार के लिए कितना बड़ा बलिदान दे दिहिस, अपने दामन पे दाग लगाए दिहिस, लांछन लगवाए लिहिस, लेकिन ई घर से नाई गई। सिर्फ अपने परिवार के देखभाल करे के नाते कितना बड़ा दिल, कितना बड़ा करेजा बा छोटकी के। अपनों के लिए कुछ भी कर सकत है ललका जीजी, कुछ भी। सही कहा है दखिनाई, एक ठू हमरहू पतुआ होई, एक ठू एनहू पतुआ होई। ये अपने परिवार के लिए कुछ भी कर सकत है, लेकिन हमरे सब अपने स्वार्थ के लिए कुछ भी कर सकित है। हमरे उनके में बहुत जमीन आसमान का फर्क है दखिनाई। हमरे सबका माफी मांग ले, चाहे हमरे सब बहुत बड़ी गलती किया है, बहुत बड़ी। सही कहा थी ललका जीजी, हमरे सबका माफी मांग ले चाहे, नहीं हमरे सबका भगवान नरके ठिकाना न लगाई है। अगर ई सीता औरत हमरे सबके माफ ना करिस तो हमरे सबका नरके ठिकाना न लागी। हे मालकिन, इतना कुल अकेला झेला, देखा सुनत कुल चली आयु करत। हम कैसे तोहार शुक्रिया अदा करी? एक ठो बाबूजी के कहे के वजह से सब बात छुपाए के रखियो, अंदर अंदर बाबूजी के देखियो भालियो, सब कुछ करियो धरियो। हमरे सब तुम्हें गलत समझन मालकिन, हमरन के माफ कर दे मालकिन। सही में तू सीता जैसन नारी हो, तोहरे दामन पे कौनो दाग ना है, तू बहुत अच्छी हो, तू सीता जैसन पवित्र है, हमें माफ कर दे मालकिन, माफ कर दियो। हाँ दुलहिन, मेहरारू हम रहन, लेकिन अपने पति का हम कबो समझ नाई पायन, ना उनके देखभाल कर पायन अच्छे से। ई कामे काजन, लड़का बच्चा, घर दुआर, चौवा चांगर में बाझी रहत रहे, लेकिन कबो अपने पति के ख्याल नाई रख पावत रहे। लेकिन पतोह है कि तू हमरे पति के कितना ख्याल रखियो। जुग जुग जियो हमार बच्चा, हमें माफ कर दो, हम तोहरे ऊपर बहुत बहुत इल्जाम लगाएन, बहुत गलत कहन, भला बुरा कहन। हम माफी लायक तो नाई हन, लेकिन बच्चा हमें माफ कर दिहु, हो सके तो माफ कर दिहु। ए छोटकी, सही कहे थे, कौनो कौनो पापी नाई है, कौनो कुलच्छनी नाई है। सब दिल के बहुत साफ है और सीता जैसन पवित्र है। उ तेल दूसर केउ नाई गिराए रहा, हमरे दोनों मिला गिराए रहे। काहे से तोर घर में बहुत नाव हुआत रहा ना, ई नाते हमरे सब तोका सबके नजर में गिराए चाहत रहन, ई से हमरे सब तोका बाबूजी के ऊपर गिराए दिहन। हाँ छोटकी, हमरे सब ई षड्यंत्र रचे रहन कि तोका ई घर से बाहरे खदेड़ दिया जाए, ई से तेल गिराए के हमरे सब बुढ़ऊ के ऊपर तोका गिराए के सबकी नजर से तोका गिराए चाहत रही, घर से भगाए चाहत रही कि जब ते घर से चली जाबे तो हमरे सब ई धन दौलत दोनों जनी बांट लिया जाए। लेकिन हमरे बहुत गलत रहन छोटकी, ते बहुत अच्छी है, ते अपनों के लिए कुछ भी कर सकत है। आज जान गए ते सीता नहीं, सीता मैया से भी बहुत बढ़ के है। जय हो सीता मैया, तू यही जन्म में आई हू, ई छोटकी के रूप में। हमें माफ कर दियो, माफ कर दियो छोटकी, हमसे बहुत बड़ी गलती हो गया है, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो छोटकी। अच्छा, तो ई कुल सबके पीछे तोहरन के हाथ रहा है। बस ये जानो, वही दिन छोटकी पतोहिया ना जाए के ई घर से बहुत बड़ा उपकार कर दी हमरे सबके ऊपर। नहीं, वही दिन अगर चली गए हुआ तो आज जब सच्चाई पता चलत ना तो हमरे सब कहूँ मुँह देखाए लायक नहीं रह जाते, अपने ही नजर में हमरे सब गिर जाते कि इतनी अच्छी पतोह के भगाए दिया गवा गा। बहुत बड़ी गलती करा गवा गा। आज जान गए कि हमार पतोहिया जैसे रही तैसे रही। बहुत अच्छी है, कौनो पापिन नाई, पापिन तो हमरे रहन और हमारे ई बड़ बड़किन पतोहियन रही। हे बच्चा, माफ कर दियो, हो सकी तो माफ कर दियो। अम्मा, माफी मांग के हमें शर्मिंदा ना करो, बस जल्दी से एम्बुलेंस बुलाओ जी। हे ना, बाबूजी का ले चलो हाली से, हमें बहुत डर लागत है, ले चलो बाबूजी का हाली से, जल्दी बुलाओ जी। हाँ, हाँ, बस अबही फोन करी था, बाबूजी का कुछ ना होए पाई। हम तन मन धन कुल लगाई दिया बाबूजी का ठीक करे में, बाबूजी ठीक होइ जाइए, हमें विश्वास बाटे। जेकरे साथ इतना अच्छी पतोह बाटी, देखभाल करे वाली, इतना अच्छा परिवार बाटे, तो बाबूजी का कुछ ना होई, टेंशन जिन लियो तू। बाबूजी का अच्छे से अच्छा डॉक्टर के देखावा जाई, ओकरा ने बाबूजी का ठिकवाए के ही माना जाई। बोलाई था अभी एम्बुलेंस। हाँ जी, बाबूजी का कुछ नाई होई। हम भगवान से यह प्रार्थना करब कि हमरे बाबूजी के जल्द से जल्द ठीक कर दियो। हाँ, हमें विश्वास बाटे कि भगवान हमार बात नाई कटिहैं, जल्द से जल्द हमरे बाबूजी के ठीक ही कर दिहैं। ठीक हो जाए हमारे बाबूजी, कुछ नाई होई, नहीं, कुछ नाई होई। तो हे भैया, दीदी, बहनी लोग, हमरे बाबूजी के लिए प्रार्थना करो कि हमारे बाबूजी जल्द से जल्द ठीक हो जाए। और वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दिहो और बेल आइकन दबाए ना भूलो। और फिर मिलब एक नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।